हाँ अगुआ, आज की डेट कैंसिल करा, अब कल आउब, जानता गाड़ी खराब हो चुकी है। अरे यार भैया, केकरे पास है? मिस्त्री पुष्पा राज के पास है। हाँ ठीक है, कल आउब। फालतू बकताई ना करो, हम चलेन जाएंगे, बताइ दे रहे हैं। वाह चेला वाह, काम होइगा गुरु। हाँ अगुआ, आवत है का, लेट होत है, का करी अब? गाड़ी खुद ना है, न बुलाए दूसरे का। हाँ रखा, ऐसे टाइमो ज्यादा होत रहत है। का भवा, केस पैदर आवत है तू? यार का बताई यार, पता नहीं का भा यार, गड़िया जब हमारी स्टार्ट ना होती है। तो ऐसे धोखा करबे का यार, हुआँ लखात हा सब। यार धोखा नहीं यार, पता नहीं का भा यार, स्टार्टे ना होती है। तो का करी, स्टार्ट ना होता यार, एकर लई चलबे कइसे, तेल ओल है कि ना है एमा? यार तेल तो बे कल सबेरो डलाए रहे यार। तब यार का होई, का रतिया में खड़ी भए भरा तब खराब होई वैसे न। अब यार ये तो महू ना समझ पावत है कि मिस्त्री न मिली हैं। मिस्त्री तो वहाँ इजने गाँव के हैं न। देखा यार, अगर आई जाते न बन जात तो ठीक है रहा यार। पुक पुक गैराज पे काम करत हूँ लौंडा। अरे देखा चाही जहाँ काम करत हो यार, अब वहीं काम चले आप। रुका देखा तो ये कामे न होए तो आ जाए लौंडा तुरंत। देखा भैया लगावा। हेलो। हेलो मिस्त्री। हाँ भैया। तनी घरा चला, उते काम रहा है। कौन काम है भैया? अरे एक ही गाड़ी खराब होइ गया है। बस एक ही ठी? का दो तीन ठी खराब होए? अरे नहीं भैया, हम सोचे मान लो यार घरे में होत रहा समस्या। चलो ठीक है, आवत है। तो दुबहरवे आवे क्या है? मिस्त्री तनी जल्दी करे, कतौ जाए के रहे, जरूरी रहे। अरे भैया, हमार कहा मतलब यार रोडे पे हो कहूँ कि कतौ अंते? नाहीं, बस अपने सामनवा ही खड़ंजो पे घर के। अच्छा अच्छा, चलो ठीक है, आवत है भैया। ठीक है, आवा। यार लाइटिया उटिया जलत ही है यार, पता ना स्टार्ट है काहे ना होती है। अरे लाइटिया जलबे करे, आवत है, कैसे जल्दी करब। आवत है ना? हाँ, खड़ी करे का करबे का? चल। फुल पे लगा दी का? ऐसे रहा दे, मिस्त्री यहीं पे लगाई हैं। रमेश भाई। हाँ? यार, कुछ दिन देखा था यार, हम करिया होइ जात है यार। वो साइलेंसर के धुआं लागत होए। यार रमेश भाई। हाँ। एक लड़की के यार कुछ दिन से यार घास डालते है यार, घास के खातिर ना है यार। का भैंस ये का हो? अरे लहावत ही यार, कहावत कहात ही। अच्छा। और यार समझ ना पाते बात। जय राम भैया। जय राम। भैया इनका हमारा इंट्रोडक्शन बतायो कि नहीं? का नेता है का, इंट्रोडक्शन तो है बताई। देखो भाई, बगैर इंट्रोडक्शन बताए ना हम काम नहीं करते हैं। हमका याद नहीं ना, पे बतावा। तो भैया जानत हो, हमार नाम है मिस्त्री पुष्पा राज और तोहार गाड़ी बनाए देब आज। और काम करे के लोकेशन पुक पुक गैराज। कहो तू मिस्त्री है कि नौटंकी के जोकर यार? कहो एक नौटंकी में काम करत रहन का? पहले नगाड़ा सीखे है एक आध महीने ना। तो मारा यार। और एक बात, जय केहू बोलावत है, दौड़ा चला आवित है और बगैर पैसा लेहे ओका छोड़ के नाही जाइत है। ठीक है भैया, हमारे का बनावा पहले। काम करा तू, ये चौपाही यहाँ काहे आया है? बात वो नहीं भाई, गाड़ी में तुम्हारे हुआ का है? यार भैया, स्टार्ट ना होती है यार। तो इसमें हम क्या करें? अरे तो यार मिस्त्री तू है, हम तोहका बताउब, अब तू देखा का भा है मा। मिस्त्री सही ढंग से चेलवा है हमारे। चेला देखो तो का हुआ गाड़ी में। इस तक वो परेशान करता है। हेलो, हाँ अगुआ, आज की डेट कैंसिल करा, अब कल आउब, जानता गाड़ी खराब हो चुकी है। अरे यार भैया, केकरे पास है? मिस्त्री पुष्पा राज के पास है। हाँ ठीक है, कल आउब। कौनो काम रुकई न पाई तो है। लेट तो होता है, जल्दी करा मिस्त्री। देखा न यार भैया, ई बता भाई, ई गाड़ी खरीदे हो? नाही, वहीं आवत रहे रस्तों में गिरी रही, लइके चला आए है, परुए पाए का। का यार भैया, ऐसा बात नहीं हम कह रहे हैं। अरे हमारे कहे के मतलब बियाह में पाए हो कि खरीदे हो? मिस्त्री काम करे एसी का मतलब तोहका? मतलब बहुत भाई, मतलब बहुत गाड़ी पा। अरे यार, एसी कौन तोहका मतलब है? पहले चाहे पाए होई, चाहे खरीदे होई, तो उसी का मतलब है एसी? ना भाई, बताउबो तबै काम आगे बढ़ी। बियाहे में पाए रहे। तबै तो, तबै स्टार्ट ही नहीं होती है। मेहरारू बैठा, टटड़ा के स्टार्ट। जा तई लड़की देखे अपना, का दिन के मेहरारू लिया के जाई हम। ए भाई, ई बड़का पनौती है, गाड़ी में बैठा होई तबे बंद भई ना। मिस्त्री गाँव का है, इज्जत करती, अब सही से काम करा तू। ठीक भाई, गुस्सा ना हो यार, इतना ना हमार देखो, हम पुक पुक गैराज पे काम करी थे, हमार पुक पुक का आदत है। चला। ठीक है, पुकपुआ जिन, झगड़ा जिन लगवाओ, ठीक है? गाड़ी आया है बनावा, गाड़ी चुप मार के बनावा। गुरु, एक्को पाना लागत नाहीं ने। हाँ? चेक कर डा, एक्को लागत नाहीं ने। अरे तो पाना ओना लगाउबे त कहाँ लागे? चूना लगाओ, देखो लागे फिर। आप लगावा चूना। हम तो कहते हैं गुरु, इंजनवा खोली का पहिले? अरे डर गए यार, जरत नाहीं ना, असल में एक बार ये उगड़िया छुए यार, ओका छुई के जर गए ना, वही आदत पड़ी है। कहो रिंचिया, तू स्प्लेंडर के लइके आया है का यार ई? भैया देखो, हमरे गैराज पर हर किस्म के गाड़ी बनत है, चार चक्का से लइके 10 टायरा तक। ई आज बन जाए कि नहीं? बनी भैया, बनी। तू का देखत हो यार? अरे तो यार, हमार गाड़ी हम देखब ना। सारी जानकारी लइ लेबो तो हमका पूछबो न करबो यार फिर। मतलब अँखिया बंद कइ ली? हाँ। अच्छा करा मिस्त्री तू काम। ले आप एक पकड़ा। भैया एमा बहुत बारीकी बीमारी है यार। हटा गुरु, तोहरे बस के नाहीं ना, हमका देखे जाए, बारीकी बीमारी हम देख ली। ये का देखी, इनके चश्मा लागा है। चश्मा वही बिना लागा ही है, बारीकी देखे बिना। समझ में आइ चेला? गुरु। हाँ। बहुत बारीक है, समझिन में ना आवत है। आई यार, कितना बारीक है यार, बगल हो बाबू। ई बता भैया, ई इंजनवा बुलेट के या? ई गाड़िया कौनी है मिस्त्री? Royal Enfield. तो बुलेटे तो है। ए गुरु, हमका ट्रैक्टरे के इंजन लागत रहन अबे तक का। नहीं भैया, क्लासिक आवत है यार, बाबू साहेब बुलेट। ए कहती आवा। ध्यान से देखा, क्लच पे हटे। हाँ, बात सही कहो, मतलब मार्का इधर मार दिए हैं, बस फर्क इतने है। पकड़ का बेटा, हमरे बैठे चलिन जाए। भैया गाड़ी, ए भाई। देखे मिस्त्री लेके भाग जाता वैसे। अरे ऐसे कैसे चली जाए यार, हेलीकॉप्टर जात है, नीचे उतार लेइत है। दिखाता वहाँ तू हेलीकॉप्टर उतारे लाए, नौटंकी के जोकर। फालतू बकताई ना करो, मेरे हम चलेन जाएंगे, बताइ दे रहे हैं। ना अरे भैया। मिस्त्री अगर सही कहि देते, गाँव समझ बोलाए, औरो मिस्त्री यहाँ बोला सकत रहे। चला तनी ठेलो, लेवल में ले गाड़ी बताई। ले एक सूत दे दी। नहीं हो रहा। कहो मिस्त्री। हाँ भैया। कहत रहे गाड़ी लेवल में खड़ी करे के। हाँ। वाटर लेवल I निकाल ले दुअरवा के। अरे यार, तुम बात करत हो यार, ये बहुत है, वहाँ थोड़ा ढलाई रहन है। गुरु जब से आया बकतहिन करता, एको काम करे ना है अभी। समझ रहा बो यार, चूना वाली रिंच लगउबे तबई काम होए। हाँ, लगावा। No, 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 no. अरे राम रे। बाइक मार दिस का मिस्त्री? कौन गाड़ी है यार तुम्हारा, हमरा लाते मारत गया है। ए, बुलेट है, और कौन गाड़ी है? भाई देखा, ये हियाँ बने कगार पे ना है। तब कहाँ बने फिर? ये हमरे गैराज पे बने, हमार लागे 50-60 हजार रुपया। 50-60 हजार हो? कहो बे, कल तक चल रही, आज 50 हजार रुपया लागे हम, हाँ? भैया, इंजन एकदम से जल चुका है। कैसे यार, रतिया में खड़े खड़े कैसे जल गए भाई? अरे यार भाई, देखो, बनवावे गोद बनवायो, नहीं हम जाब, ई सब हम बताए ना पाउब, कैसे जला, का जला, तोहरे घर में का होता है, का ना है। यार, लागत है कल जौन चिर्रिये पड़ी हुई थी का? खत्म हो चुकी है यार गड़िए। देखो भाई, हम तो कहा बगैर का बेचत होए, भाई पैसा दे, 20 हजार रुपया दे दो। कहो, बुलेट के तू 20 हजार रुपया देबे? ये 50 हजार लगाउबो करब भाई, तो बने ही तो बेचब कहूँ का हो। और का गुरु? वो चूना वाली रिंच से ना। और का? कबाड़ ये का करबे, बेचिन दे। यार मारा जाब घरे भाई। के तोहका मारे? अरे 20 हजार लग जाए, मुहे मारे यार, देखा घरे वाले चुप। 20 हजार ना, लेकिन 40 हजार रुपये लेब भाई हम। ए यार। छोड़ा गुरु, झंझट यार। छोड़ा। हम का बात है? हाँ। रोज रोज एक झरावत रहबे। रुका रहा, रुका रहा यार। रोज रोज एक झरावत रहबे का तो ये दुकान पे। ऐसी बढ़िया लइ जाए दे, नहीं क्या? अच्छा बताओ, पैसवा कैसे देबे फिर? आ यार, ए, निकाले भाई चेला। 20 ना भाई, देखा ना तो है ना हमारे 25,000 रुपये। नहीं जा गुरु, झंझट खत्म। निकाल। ठीक तो है हो कि ना, घाटे में तो ना जाते ही। ठीक है, का करबे, कोई सु कबाड़ गिने रहे ना। गुरुजी, 30 आए, 5 निकाल ले। अंदाज से निकाल लो बस। गिनबे? गिन, धई लगा के ले जा, ले जा मिस्त्री। ले चलो, समय चेला। अब एका चूना वाले दिन काम कर दिया है, अब हम उहे लगाओ जे काम करे। ले ले चला। अरे टहलबो यार, रास्ता बहुत खराब है। चला भाई, मऊ चली। यार, लेकिन गड़िया के हमरे मजा लागत है यार। अरे साथे चला, चला तुम हो यार, और का बताएं? ना भैया, लइ जा, जाते ही हम। चलो भैया, चला ठेलाओ। वाह, चला वाह। काम होई ना गुरु? हाय, स्टार्ट होइ गई तो। हमको लागत ठेलन से स्टार्ट होता है। हाँ, जौन ठेले ही भाई। हाँ। अरे। कामयाबी मिल गई भाई, बेकार देखा 50,000 रुपया ना लगावे कोई, अब 20,000 में खेला होइ गया। हाँ, ले, एका लइ ले, चला गैराज पे, हम घूम के आवत हई एक बार। अब घुमाऊ जाबो यार तुम। तब फिर बतावत हा, ढकेल के आवत हई अपनो तो जौन आटे मजे में आवत हा। लइ जाओ फिर ठेल के आओ। अरे नहीं गुरु, लइ चला, पता ना चला पाए कि ना, गिर गए तो हाथ गोड़ टूटे। लेकिन यार बहुत तेज लागला तो हम जान लो यार। अरे, ई तो कहाँ बच गया, और कोनो गाड़ी होत ना तो तोड़ डावत गोड़ा। बैठ फिर बैठ। ए, ना स्टार्ट हो, ठेलिन के करा जावा करे। हाँ, का करे? चला। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। तो ए भैया, कोई पैसे कहाँ पाया यार, बहुत गिनता है। वहीं गिरा रहा रस्तवा में, वहीं पाए है, तू लेबे? अरे, काहे इतना अकड़त है यार, सही से बतावा। यार, दरअसल ना बुलेटिया पे बेच देहे यार। बेच देहे? हाँ यार। का भा रहन भाई? यार, स्टार्टे ना होत रही, बेच देहे। कैसे बेचे है? यही गौनम जौन मिस्त्री है, उन्हें बेच देहे यार। वो कहन बन उन पाए ना, इन्हें बेच देहे। अच्छा, ता बुलेटिया करिए करिए रहीस ना? हाँ यार, रहित करिए करिए, का भा? तू अबहीं का बात यार, लइके गवा की बुलेटिया? स्टार्ट के लइके जात रहन, वो का चढ़ के जात रहन दोनों मिले। अच्छा, उन्हें मोच्छर मिस्त्री रहन का? हाँ। हम यार मानी नहीं सकित। अरे यार, लइके जात रहन, फट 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 बोलत ना। हाँ यार, बोलत फटे फट फट। तो फिर यार, लइके गयो, ताए चूना लग गा, चढ़ के जात रहन उन्हन। यार, लेकिन हियाँ बहुत देर यार परेशान भन, स्टार्टे ना होत रही यार। अरे यार, हम तो बतावत ही यार, अपने आँखी से देख के आवत ही। कहो, वही मेरे समझ में आवत है, तब है उन्हें सारे चूना और रिंच के बात करते रहन यार, चूना वाली रिंच के। हाँ, तो फिर लाग गा चूना तोरे, जा। अरे यार, हम घाटे में चला गए, मतलब ना। हाँ, वो तो गा। भैया, अब का करी हम यार, हम तो यार, हमार नुकसान हुई है। कुछ नहीं पाया, जा दारू सारू पी के गम भुलावा, और का करबे? अरे यार भगवान।